हे बुढ़वा, सुनत है कि नाय? हम जात बाटी सबेरे 3 बजे गेहूं काटे, तै घर का जितना काम बा कै नाय। सबका काट डाल रहल, अबे हमरे खेते में कटही के परल बा, हमरे समझे में ना आवत कि का करी। ललकी दखिनही भतरा काटी कहनी कि तनकी हमार गेहूं कटवा लिए, तो ललकी भतरा काटी कहले कि आज हम आपन काटब। चलत है बनवरिया दहिजरा पूत के लिया चल के काटब, का करब, अकेला हमसे ना सहराई, तनकी बनवरिया रही तो काटी वही तनकी सहराए जाई। हे बुढ़वा, सुन, खटिया पर से उतर, चल जो ना घर दुआर अगना बटोरी ना, गोरू बछरुन के संगा पानी डारी दिहे। सुनत है बुढ़वा, खाना ना बनाना है, हम खेते से आए, खाना बनल मिले के चाही हमें। निके के चूल बर्तन का ना, एक बर्तन तो बढ़िया साफ का माजे तनकी बुढ़वा। आ नहीं तो जो लठिया लेल बाटे ना, उहे हुरी देबो तेरे मुँहा में, जान लिहे बुढ़वा। और हाँ बुढ़वा, एक बात तोसे कहा भुलाइ गई नी, एक गाय में अगर कोनो बितासा आई ना, हमें चमकौआ बिंदी लिपस्टिक खरीद के धई दिहे। और हाँ बुढ़वा, कलिया के नहाए के लुग्गा ब्लाउज अपन छोड़ के धरे हैं, हमार कुल धोए नाई बढ़िया से, रगड़ रगड़ धोए बुढ़वा, साफ करे एकदम से। और हाँ बुढ़वा, हमरे साया के ना साबुन लगा लगा के बढ़िया बढ़िया से रगड़ी रगड़ी धोए हमरे साया के। अगर हमरे साया में तंचो माटी लगल है, जान लिए बुढ़वा, नहीं तही के धोए नहीं बुढ़वा। ए बनवरिया दहिजरा के पूत, घरा मन से निकर बे, सब गए गेहूं काटे 3 बजे रतिया से उठ के, अबे तोर जुन बेला ना होता खेत चले के, निकर बनवरिया दहिजरा के पूत। हाँ बुढ़वा, एक बात औरो हवे। देख बुढ़वा, हम घामे में जात बाटी गेहूं काटे, आ तै जौन ना है सरसों उसिन के बुकवा पीसना, एक काम करे, गहबर हरदी डारी के। हरदी कम ना होए के चाही बुकवा में। तै का सोचत है बुढ़वा कि इतना काम हम तोके दई के जात बाटी, त थकल लागे तिया कि हम तोके मीजब, तोके खातिर नहीं, अपने खातिर हम बुकवा पीसे के कहत बाटी। जब हम खेतवा से काट के आई गेहुआ बुढ़वा ना, तही के बुकवा लगाए के हमें मालिश करे के परी, हमार घट्ठा तही के रगड़ रगड़ के छोड़ावे के परी। का रे मोटकी, तोके इतना कमवा हमें देत का शरमी ना लगती है, बताओ? आ जवन जवन काम बतावत ही, हम एको काम करे लायक ना है। बता रे मोटकी, हम खटिया पर से उठ ना पावत ही, तै कहत बाटी हमार लुग्गा ब्लाउज साया धोवई के, हम बताओ कैसे धो पाइबे? देख बुढ़वा, हमरे लगे ज्यादा बहानेबाजी मत करे, तै कुल करे लायक बाटे, हमरे लगे नौटंकी मत लगाओ। जवन जवन हम कमवा बतौले ही तोसे बुढ़वा ने कुल कमवा करे लायक है, कोई ऐसा कमवा ना है कि जौन करे लायक नहीं हो, जौन में लाज शर्म ही लागे, कौनो लजाए शर्माए वाला काम तोके ना बतौले ही बुढ़वा, जान लिए। और हाँ बुढ़वा, हमरे साया मन के ना नड़वा निकल गइल बा, ओके डार दिहे। नहीं तो आइब रात बिरात नहाब धोइब तो हम कब अपने साया में डोरी डारे बैठब, डार दिए बुढ़वा, नहीं तो तोर जान लिए खपड़ो ये लाल वाल कई दिए, तोके खाना ना मिली। का रे मोटकी, साल भर में एक दिन गेहूं ना काटे जाती बाटी, तो हमरे जियर के आफत मचाए के जाती बाटी। जितना तक गेहूं ना कटबी, उससे ज्यादा हमें काम बताए के जाती बाटी, जौन के हमार करत करत कुल करम होई जाई। हे बुढ़वा, थोड़ी अपन जबान संभाल के बोले। बतावा दीदी बहिनी लोगन, बुढ़वा से जवन जवन हम काम बतौले हैं, ऐसा ना को काम है कि जौन की बुढ़वा करे लायक ना है? बुढ़वा के कुल करे लायक है, खाली बुढ़वा खा खा मोट मर्द होई गयल बा, ओकर काम धंधा सुझात ना, ओकर अखिया मोटाई गइल बा, बुढ़वा मोटाई गयल बा, त का काम धंधा करी? देखत हो बहिनी लोगन, दिन भर में चार थरिया खा के बुढ़वा देखत बा केतना मोट का भैंसा यस का होई गयल बा। कवने वर रे मोटकी में मोटायल हूँ, कवने वर हूँ भैंसा, तोरे जैसन मनइन के चीर दे त मरे जैसन चार मनई निकरी हैं तोरे मन से। का रे बुढ़वा, तोरे लाज शरम लागत है रे, जौन त हम अपने पतोही के ऐसे कहत बाटे। देखा दियो बहिनी लोगन, आजकल बुढ़वन के तनको लाज शरम है ये ना है, चाहे जौन भक्क से मुंह खोल दी है। ए बनवरिया दहिजरा का पूत, उठबे रे, तोरे दादा के ना काम फरमाइश करे के रहल, त बताए देल बाटी, तोर दादा कहि के धइले रहिए, उठ चलू खेतवा। का रे मोटकी, एकदम सबेरे सबेरे चिल्लाए है ई? आका एकदम भैंसियन के नहीं, भाय, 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 एकदम कबै से तोरे सुनत बाटी। का रे बनवरिया दहिजरा का पूत, तोके कुछ यादो रहल? बता, हम तोसे का कहले रहनी है? यही के नाते बनवरिया हम तोसे रतिये के बताए देलानी कि गेहूं काटे चले के बा, अबे तो टाइम जुनी ना होत बा, अबे कहत बाटे तौनो पे जौन हम चिल्लाए है भैंसियन के भाय भाय। अगर मोटका ना रहे ना, तो एको काम ना हुआ वाला बा, तोहसे बनवारी दहिजरा के पूते। अच्छा चल मोटकनवा, हसुआ हसुआ लई ले, चलू पानी वानी भारू लेके चलू खेते, चल देखत बाटी आज कुली अगर काट के नहीं गिरा नौनी मोटकी तो कहली काव। और हाँ बुढ़वा, अगर खेतवा में लेट ओट होई ना तो खूब चुटकार का नाश्ता बना के लेके आए। हे मोटकनवा, थोड़ी अपन जबान संभार के बोले, हमार दादा तोके नाश्ता बनाए के देवे खातिर है अब। का रे बनवरिया लौड़ा के पूते, अगर तोर दादा ना बनाई के खनवा देई त बता, तै बनाई के देबे हमें? हाँ, तै बनाई दे। बुढ़वा से ज्यादा ज्यादा काम कहले ना कर, अवले के बाद बुढ़वा कैले ना रहे त पकड़ के बुढ़वा का गोड़ लाई चल, वही जो ना गेहूं वाले खुत्ती में गिरा देबो, ओकर पैंट वैंट फाट जाई। रुक मोटकी, हम जात बाटी घर में से हँसुआ लइके आवत बाटी, चलू खेते। तै तो खाली एकदम कर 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 चिल्लाली, तोसे काम तो एको सपरत ना, खाली जहाँ जाली वहीं ढमलियात मेलत रहि जाली। सुन बुढ़वा, जेतना काम तोसे हम बताए के जात बाटी ना, ओतना काम अगर कर लेबे ना, तोर जिंदगी सुफल होइ जाई रे, सुफल होइ जाई। हमार सारा साबुन लगा लगा कचार देबे त औरो तोर जिंदगिया सुफल होइ जाई, त स्वर्ग में तब ठेकान पइबे। चलत बाटी अब खेते में। अरे हमार मोटकी पतोह कम लागल, जैसे लागल हमार माई हवै। हमार नानी, आजी, काकी, माई हैं, जो इतना कमवा हमें फुरमाई के गईली बाटी। चली अब धीरे धीरे करी आपन कमवा, लेकिन पहिले मोटकी के सैवे धोवे से स्टार्ट करब काम करे, नहीं तो मोटकी आए तो जुलुम मचाए दे। ओकर सैवा धोवल रही तो का पता तनकी छन छेप रहै, भगवती माई सानित रहै। का ये बनवरिया दहिजरा के पूत, तोसे तंचो सैरात ना बा? सबेरे से जब से आयल बाटे, देखत बाटे, पता न कान कब करत बाटे, कोई एक दर पे बैठल परल बाटे, तनको खेत देखते कटते ना पाए। लगत बनवरिया दहिजरा के पूत, तोर अखिया कौनो दूसरे के खोजत बा, जौन की तोर कमवा में मना ना लागत बाए। तहू जवन है मोटकी जनती बाटी कि हमसे खेते मन का काम धंधा ना सरा, तनकी एक आध पहटा जौन कटा देते उहे बहुत बा। ठीक है, त इधरियन काट, हम उधरियन जात बाटी काटे। ठीक है झिनकुआ पप्पा, जौने ओर तोहसे सपरे तौने ओर तू काटा, ठीक है, तू उधरे जा काटा। ठीक है झिनकुआ पप्पा, उधरे जाके गाना गाया, तनकी मार मनसई में लक्का से कटी जाए गेहुआ हमारे। ललकी भतरा काटी से पहिले कटी जाए अपन गेहुआ। तहू जवन है रे मोटकी, हमरे गाना कहे वाला ठीक है, उधरियन ते गहुआ खड़ा खड़ा है, गिरल ना है, लक्का से अब हम काटब, कुली अपन कटी जाई ललकी के पहिलवा इसी, लेकिन ललकी कौने खेतवा में काटत ही पाए। यही अपने बगलिया वाले खेतवा में तो काटत ही है ललकी गेहुआ अपन। ठीक है रे मोटकी, त इधरियन से गाना गइबी न, त हम उधरियन सुनी सुनी एकदम पगला पगला काटब गेहुआ। ठीक है हमार झिनकुआ पप्पा, हम तब गावत बाटी। हो कटत बा गेहुआ, हो कटत बा गेहुआ, घरवा बुढ़वा माजे बरतनवा, हो कटत बा गेहुआ। वाह रे मोटकी, गौली तौ लहरौआ गाना, अब तो एकदम दिला हमार गेहुआ के कटैया में लागत बा तोर गनवा सुनि के। ओ कटत बा गेहुआ, हो कटत बा गेहुआ, घरवा पीसे बुढ़वा भुकउआ, हो कटत बा गेहुआ। अब हमार मोटकी गाना गौले में भिड़ाइल है, तनकी जाई देही ललकी कटल का भयल, तनकी जाई ओकर कटाव टाली कवनी वर है ललकी। बेचारी हमार ललकी घमवा में करिया होइ गई हो, ओकर जुल्फिया देखे हमसे बगर रहना जात बा, जात बाटी तनकी ओकर जुल्फिया उल्फिया निहारब, तनकी कटाऊ देब गेहुओ ओकर। हमार झिनकुआ पापा हमार गाना सुन के वो कटानी काटत होइए कि अब हमार 10-15 मिनट में कट के गेहूं गिरी जाई। ललकी भतरा काटी का सोचत रहल कि हमार गेहूं कटी ना, अगर हमार गेहूं कटावा ना आई तो। हो कटत बा गेहुआ, हो कटत बा गेहुआ, घरवा धोवे पेटीकोटवा बुढ़वा, हो कटत बा गेहुआ। झिनकुआ पप्पा, ए झिनकुआ पप्पा, काहे बोलत ना है कुछ तू? अरे हमार झिनकुआ पापा कुल काटत काटत तो माथे चढ़ गई ना का, ना बोलत बाटा, लगत हमार झिनकुआ पापा कुल काट भी ना का? देखी ता तनकी हम अपने झिनकुआ पापा के। ओए रे मैया, ई बनवरिया दहिजरा का पूत मोके चूतिया बनाए के चूना लगाए के कहाँ भाग गए अपन पहटवा छोड़ के मोके गाना गावले में बिजी कई के। मैं तो सोचो मोर कुल खेतवा कट गइल, देखा तो उ तो जेतना में हम बगलिया मुँह मोड़नो हत्ता बता का कुल वतने कटले परल रहल, वतने कटले परल बाय। देखी दहिजरा का पूत कहाँ गया ले अपन पहटा छोड़ के। का हो हमार डार्लिंग, तू अक्को दाई काहे हमसे फोनवा कइके बतावलू न, फोनवा कइके बता देलू तू कि हम जात बाटी गेहूं काटे, त हम आधी रतिये उठ के भागल यार तोहर गेहूं कटावे। जब हम मोटकी के मुँहा से जानी पौनी कि तुहू गेहुआ काटे आइली हो, हमार मोटकी भैंसिया गदहलवा कहले कि ललकियो काटे आइली, हम सुननी जब तब भागली है आवत ही अपन पहटा हटा छोड़ी के। कहनी अपने ललकी के जल्दी जल्दी कटाइ ले, नहीं त हमार डार्लिंग जी करिया होइ जइहें, धूपिया लागी, घामवा लागी तो। का तोसे कही, मोटकी भैंसिया जवनी बा हरदम हमरे ऊपर साकी कराइल, हमरे बहुत गुस्सा लगे, तब हमार तोसे बोले वाले के मना ना कराला। मोटकी भैंसिया शक कई के का करी, उ बात तोहरे की नाही, उ तो करे न छल्ला कटौले न कुछ, मोट भैंस कहे ओके त हमार देखे के मना ना करल, ओके जब हम देखे त हमार अखिया फूटैला है। ई जौन तोहर छल्लवा लवा बगर के हम देखे रही न पाइत, हमार डार्लिंग हो। अगर हम तोहरे जैसन मेहरारू पवले होइत त अपने अखिया के पलकिया पे बैठाए के रखित। मोटकी भैंसिया जैसन मेहरारू पाइ गइल, हमार किस्मत फूटि गइल। ओके अब अगर अपने अखिया के पलकिया बैठावे के कोशिश करब त हमार पलकिया वलकिया टूट उटि जाई, उखड़ उखड़ जाई, अखिया अखिया फूटि जाई। तू बहुत बढ़िया मजाक कर ले जाल्या। ई ना कहला कि तनकी जौन मैंगो जूस वूस लाइ के पियाई दे अपने डार्लिंग के, खाली हरदम हरदम खाली डार्लिंग डार्लिंग करेले और कुछ ना, तो हमसे प्यार वार ना करता, अपने मोटकी से प्यार करेले। अरे हम तुही से प्यार करीलो, मोटकी भैंसिया से का प्यार करब? तू यक्का दई जो फोनवा हमरे लगे घुमौले होतू न, मैंगो जूस का तुहे अपन पूरा जनवा दई देइत। मैंगो जूस का कवन बात बा, तोहरे नाए दुकनिया लिखवाई देइत हम। का रे ललकी भतरा काटी, तै आपन कुल लजिया शरमिया धोई के पी गई है रे, त हमरे मरदे के आवासल बैठली फिरली है। अरे मैया, ई तो मोटकी आइ गइल। अब त अगर हम जह मार दे त हम का करब? हम भागी जात बाटी, इन्हें दुनहुन में अपने फरियानी कइ लेवे द्या। अरे हमार बड़की जिज्जी, एगो नहीं बोला, इतना सकी मत करा, वाला ना हमसे सुरती मांग के खाए। अगर ललकी भतरा काटी हम पिछवा से कब्बने से तोर बतिया न सुनले होइत त हम त मान लेइत के सुरती खाए अलल बनवरिया दहिजरा क पूत। आहि रे मैया रे मैया, ई तो मोटकी के लगत बा शक होई गइल बा एकदम से। आज मोटकी सुनी लेले बा, हमें छोड़ी ना अकेला, हम खेतवा में पटक पटक के बहुत मारी, भाग जाई हम। एक काम करी, बनवारी जैसे भाग गई ने, भाग गई ललकी भतरा काटी, घरे चलब तबे के बताई बा हम। हाँ दोस्तों, आज का वीडियो यहीं तक था। आगे का वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करिए। हमारे चैनल का नाम है दीदी कार्टून।